हम तो जानी कि आज तू नाही अइबो, लेकिन तो कहाँ चली आयो। हम तो सोचे ना कि तोरे के आज बलौआ ही नाही पहुँचा है। वह का कलुआ का हम कहेन ना कि जाओ गाँव भरे में बलौआ दे आओ, और वो नसकटा जाते न रहते, कोनो मेर मारेन है, तब पठाएन बलौआ का है। बहिनी, हमरे के तो कलुआ गवई नाई रहा हो। हम्मे तो हरिखा क पतोहा बताएन कि उनके ललका जिज्जी खिया से बलौआ आवा है। आई मारो बलौआ अलौआ, हम्मे कौनो उ नाई रहत है बहिनी माख। बिटिया के बियाह है और दुनिया नथरबन काम रहत है, तेमा बलौआ कौन माख करे। हम तो वैसे आइतन हो। और जिज्जी, खाना वाना बनाई तब आयु है? नाही हो, खाना वाना नाय बनाए का है, जाब तब हियाँ से बनाए। हमहू नाय बनाए हन जिज्जी, सब्जिया छौकी आन नहा, रोटिया सोचन कि जाई गाय आई तब आई तब बनाई, वही लगे उनहू आए जाते। औ हिया ललका, बिहावा तू कहाँ तय किहू है हो?